1। सरका हुरिया, गरमात काहे, तू चढ़ल करे जेबा। अरे हम तो बैठल ले, करे जे कहाँ चढ़ल है? ते हमरो डोलावा बेनवा। हाँ, आइ ले, ले, अगर तोके हवा लगो तो तू डोला, हम आपन डोलाई। ऐसे ही का डोलावत बा? देखा ना का तोरे? इतना गरम अरे लग गल ऐसे कह के तब। तो हमरो लग गल। जीव याद थन। एक तो इतना गर्मी, इतना गर्मी, ना घरे में एसी, ना कूलर, ना पंखा, ना फ्रिज, कुछ नहीं। ई झोपड़ी में। तोहर बाबू झोपड़ी देखना, तेके फ्रिज, कूलर, पंखा दे देवे के चाही ना। देने क्या ही नहीं, नेबा। तो इतना दिन मर तब गर्मी में का करे के? मर तो गर्मी में का कर रखे हैं? इतना दिन बियाह भइल हमार, नीचे कत्तो लेके ना जाना कि हाँ चल कत्तो ते घूम फिर आते, इतना गर्मी का मौसम, चल 2-4 महीना कहीं बाहर रहल जाए, कोढ़िया नहीं जा। बाहर जात हैं, शीशा मुँह देखले हो, पनारा में मुँह धो के आवा जा। आपन देखले है भुजंगा कि नहीं है? हाँ? हाँ, चल। चल। जब भी आई तो से बढ़िया है। देखा तो कितना बढ़िया है, जब हम कहे हम कपड़ों पहन। मार तू गोर है ना, यही से तू पियर पहले बस। हाँ, तो हम पहनले है। अपन बेनवा बढ़िया है, डोलावन तो हम ढक्कन ढका दे। अच्छा, कहाँ तो कोई घूमा के आला? तो हम अच्छा जगह नहीं चलाओ, कहाँ घूमा के हाँ? अरे, कहाँ अच्छा जगह? जैसे अपने बनारस में घूमबी, कहीं देश विदेश चला के घूमबी। हाँ। चल, 2-4 महीना कतो रह के आवल जाई। हाँ, तो ओके बदे तब तो फिर ट्रेन से चलक पड़ी। ट्रेन ही से? और का, प्लेन से जाबू? हाँ, तब का। पागल, ई का, कितना टिकट लगला तोके मालूम बा? इतना कमात है, केकरे बदे कमात है? अरे, तो जितने में एक ही टिकट खरीदाई ना, उतने में 4 महीना का राशन घर में भरा जाई। तो जैसे होता कि हम रोज घूम ही जाब का? हाँ? 4 महीना में एक बार घुमहू तो जाब हम। बड़ा होशियार भल है तो। 4 महीना में एक बेरी जाइबी तो 8 महीना का कमाइयो खत्म हो जाई, इहो बता देते ही। 8 महीना कमाइयो खत्म हो जाई। बड़ा तू सखरज भरा, तू हमार रोज घुमावत है। देखा, गर्मिया के मारे तू सड़त है। देखा, कितना घमोरी तोहरे होता, बाप रे बाप। ले मेरा आराम से। ले मोर, हाँ, हमरो हो जाई। हाँ, तो हो जात ना, हम का करी? न त, हाँ, हो जात ना। हई हाथे वाला लिया के धइला पंखा हमें ना, हो जात ना। जब से तोके घुमाई बिना कत्तो ना। चल ठीक है, चल बनारस घुमा दे। बनारस हम ना जा। जौनपुर चला। हम ना जा। गोरखपुर चला। ना जा। आगरा चला, ताजमहल दिखा दी। ना। तब कहाँ घूमबू? हाँ, विदेश, विदेश चला। विदेश जात हईन। आइल हऊ। वहाँ का मनई देखाला, कुल लड़की लड़का सब एकदम गोर गोर रहला। लेकिन पैसो मजे मजे का लगी, इहो बता देत हई। कमात है तो ना लगी का? हाँ, तो प्लेन के टिकट निकलवाई, तब फिर जाए के पड़ी। हाँ, निकलवा, चलब। हाँ, याद रख ले रे, जाए के पड़ी। हाँ, जाब। चल, वादा कर। नहीं, वादा ना करब, जाब लेकिन। नहीं, वादा कर पहले तू। नहीं, हम जाब यार, वादा तो करी। वादा कर, प्लेन के टिकट निकलवा दे, तो जाए के पड़ी। हाँ, हम जाब। चल, वादा कर। वादा ना करब, जाब। हाँ, तब हमके विश्वास ना, तब जाए, जाए दे। अरे, कहा थी हम जाब ना हो, जाब हम। तो निकलवा दी? हाँ, निकलवा दे तू, हम जाब पक्का। फिर बाद में बात बदले मत, नहीं तो मार के लखेत दे नैहरे। ना बदलब, जाब। हाँ, जीव चल, ठीक है। हाँ। पकड़ ई बेना। अब खाली बेनवा तोहरे बा, और कुछ बा तोहरे घरे में? जाते टिकट निकलवा, गुस्सियो मत। बेड बक्सा छोड़ के ये बेनवा ले सहारा है, और तोहरे घर में कुछ बा का? हाँ, तो जौन सहारा, वही सहारा दे के जिंदगी पार करा तू। अबे, तू जितना हमार जिंदगी पार करबा, भगवान मालिक हन। पता न तू कहाँ ऐसा रहला, मरिच कत्ता का। पता न सही में गलन टिकट निकाले कि हमें चूतिया बनाए गलन टिकट निकाले। का जानी कहाँ टिकट निकालसन, कवन टिकट निकालसन, कै घंटा में निकली है। तो गर्मी से ऐसे ही भेजा खराब है। इनके घरे में कौनो सुख हमें ना है। चलब इतकी पारी तो हम आइब न। भक। एक घरे में मर जात है हम इतना गर्मी में। ट्रेन कहीं कत्तो भले चल जाए भाई, लेकिन प्लेन से कभी न जाए। का बा भैया? अरे भौजी, कौनो बात नहीं। अरे भैया, बैठा, कैसन बहुत हाँफत है तू, हो? अरे बाप रे। बैठा। अरे का बा भौजी, भैया? अब्बा टीवी में समाचार देखे है। हाँ। अहमदाबाद में एक प्लेन क्रैश कइ गयल। कहाँ? अहमदाबाद में। अरे मोरे भैया, हमरो घरवो गलन टिकट निकाले हो। ओमन जौन हो कि कम से कम 250 से ज्यादा लोग का त लापता हो, कुछ पता ना चलत हो कि कहाँ बाहेन। हाँ? अरे हमरो घरवो गलन टिकट निकाला भैया प्लेन का। हमरो बड़ा शौक रहल भौजी कि फ्लाइट से जौन हो कि चली, लेकिन अब देख ले, अब हमार हालत खराब। पैदल चल जाब चली, ट्रेन से चल जाब, लेकिन प्लेन में कब्बो न बैठब। अरे बाप रे, कैसन तू घबरात हऊ? का भयल, बोला? हमरे घरवा ना गलन टिकट निकाले। केका, केका टिकट? कैसन टिकट? प्लेन का टिकट निकाले गलन, घूमे बदे हमें। तू बाहर जात हू घूमे? हाँ, उनहु के अपनो, हाँ, हमके अपनो निकाल ले है हमरो। अरे भौजी, ये समय कत्तो मत जा, बात समझत हऊ? बड़ा माहौल खराब हो। अगर फोन हो तो उन्हें मना कइ दे कि टिकट मत निकाले। अरे वो अउते हुई बे, सबेरे में गल हन उन। सबेरे गल हन, अबही तो घटना जौन शाम के घटल कि पूछा मत। अरे बाप रे, नंबर बा उनकर? नहीं। नंबर ना हो, बतावा, टिकट नहीं। ए समय देखत हो टीवी समाचार, मोबाइल में देखल करा का होत बा। अरे तो भैया उनके घरे न कूलर, न टीवी, न पंखा है, ये पंखा मिलल है, ये दिन रात बैठ के चलावत ही, कवन न्यूज़ देखी? गर्मी तो बहुत बा, लेकिन गर्मी में मन देखत हो का हो जात बाटे। हाँ, ये बात तो सही है भैया। ए भौजी, हम जात हिला और टिकट जौन केवल निकाल के लेके आवे ना, तब वो बाहर आहर मत जा। ट्रेन से कहीं घूमे चल जा, ठीक हो, लेकिन प्लेन से मत जाऊ, ठीक हो? हाँ, हाँ, हम तो जात बाही। ना जा मोरी माई, अरे माई, कोढ़िया कहाँ गल टिकट निकाले मोरी मैया? अब हम जाबे ना करब। हाँ, इधर हमरे गर्मी सुन के होए लगा। कहाँ चल करे, यहाँ का करत है रे? प्लेन के टिकट निकल गल है, अब हमने मजा करल जे, वहाँ के जाके प्लेन से उड़ल जी। जो, जो, कपड़ा पैक कर, जो, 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 उठ, उठ, अरे उठ। सुना भैया, आला ना उ आर्यन भैया। हैं? अरे, आर्यन के छोड़, हम उनके ना लेके जाब। हम दो टिकट निकाले हई। लेके ना जाए के है। हाँ। प्लेन कहीं क्रैश, इस क्रैश का अरे, अरे, हट, हटा, जो तू जल्दी कर, फट देने गाड़ी है संझा का, संझा का प्लेन का गाड़ी बा, जल्दी कर, जल्दी, जो, जो, अरे, हम ना जाब। उठ, उठ रे। अरे, हम ना जाब। उठ रे, काहे रे? हम ना जा, तोरो हा? केकर? तोहार। हाँ, हमरो हा। तोरो। पागल है त। हमार तो टिकटवा ना मिलल है, हम निकालत रहे दू ठे, निकलबा ना करे, लेकिन तोर निकाल ले इला, टेंशन मत ले। हाँ, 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 तब का, तब का, तब का? हमार अकेले? हाँ, तोर अकेले। चल, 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 जो, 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 पैक कर, पैक कर। क्रैश होता। कैसन प्लेन क्रैश होता रे? हाँ। उ सब हम ना जानी, तो हम टिकट निकाल देले, 10,000 के टिकट मिलल है। ई सब हम कुछ नहीं, चल। चल। का करी? चल, उठ पहले, जो। कपड़ा भर जाइए। हाँ, जो, जो भर, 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 जल्दी भर, जल्दी भर। अरे बाप रे, जल्दी भर। हम ना जाब मैया रे। अरे, मैया रे बप्पा करत है, चल, अरे, हम ना भर, भर, जाब। भर, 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 जल्दी भर। 10,000 रुपया खराब भलो। भर, भर, पैक कर, पैक कर, पैक कर। जल्दी पैक करके आवा। हम वहाँ इंतजार करत है। ठीक हो? जल्दी आवा, फट देना, दिमाग मत खराब करा हमार। अरे मम्मी, हम ना जाब। ये हमार सच्ची में बुझे। का भयल? काहे ना तैयार होत हई? हम ना जाब। हम कुछ ना जानी, अरे हम ना जाबो। आर्यन भैया आला ना, कहला ना प्लेन क्रैश हो गल। भैया कहीं ना तेल लेबे। अरे सुना पहले, हम ना जाबो। अरे सुना सब का कहे, हम ना जाब। हम तोके प्लेन के टिकट धरा के तू चल जाई। हम ना जाब, हम ना जाब, अरे हम ना जाब। अरे वहाँ प्लेन क्रैश हो गया लगा, हम ना जाब। अरे बाप रे, हम ना जाब। हम कुछ ना जानी। अरे हम ना छोड़ दे, हम ना जाब, हम घूमा बदे ना कब से कब्बो। अरे बाप रे, हम कब्बो घूमा